कहो भाई। हाँ? भगवान के इतना काहे सब गरीब कइ देहेन? बड़े घरे में मतलब पैदा करे होतेन, फॉर्च्यूनर, थार, ओकर बाद साइकिल, मोटरसाइकिल सब होते। सही कहत हा यार, भगवान बुद्धि बाँटत रहे, अपने से पीछे खड़ा रहे। सही कहत हा, वही कारण है ये है। और का? उनकरे बाँटत ले खतम होइ गे रहन। बुद्धि बाँटत ले खतम होइ गे रहन। अरे मतलब सामान बाँटत खतम होइ गे रहन। हाँ। यार। अरे यार, ऐसे कौनो जुगाड़ बतउते यार, रातों रात अंबानी बन जाए। अंबानी ना तो भिखारी होइ जाबा। और बाबा आवत उन्हें से पूछ, पूरा कारण उन्हें पूरा बताइए, अंबानी होई तो गरीब होई बा। प्रणाम बाबा। गाँड़ मराइ ले बेटवा। का बात है बाबा? अरे बच्चा, जवानिया ढल गई बा ना, जवानिया लड़खड़ा जाते। हम कहत रहे कि खुश रहा। अरे यार बाबा, हमका सुनार कुछ और, तबे तोसे पूछे है। बच्चा, तोका एक बहुत जरूरी संदेश दे के है। चाहे जवन बताए बाबा, लेकिन ओमे अमीरी वाला सिस्टम जरूर रहे के चाही। नाही बाबा, अमीर जिन बनाया, गरीब बनाया ना, इतना चिन्हिए ना, गड़ुआए लगिहैं जरूर आपको देख के। चुप सारे, दोगलई बहुत करत है। हमार तरक्की देख नहीं जात बाटे। चुप, चुप सारे, बाबा देखा काव कहत हैं, बाबा के बात सुन। बेटवा, हियाँ से 300 किलोमीटर दूर गाँड़ मरउबे जरूर। चुप रहा यार बाबा, तू यार मजाक करत है। सही सही बताओ बाबा, ये निपोरा जिन पेला तू। अरे बेटवा, गुस्सा जिन, हम उहइ बतावे कोशिश करत हई, लेकिन जवनिया ढल गया है ना, जवनिया लड़खड़ा जात है। मीटर दूर एक जंगल है, और जंगल में एक जादुई घड़ा है, और वही घड़ा में बहुत खजाना है, और अगर तू घड़ा पाइ जाबे, जवन चाहबे उ तोका मिल जाए। सही सही बाबा, सही मा है, मजाक जिन कर्या। बेटवा, देखा, हम झूठ रच्चो नाहीं बोलत ही। अगर तू ओका पाइ जाबे, तोका जवन चाही उ तोका मिल जाए। अरे बाबा, कैसे जाब यार हुआं तक हम सब? बेटवा, कसम हमरे गुरु के, हम तनिका झूठ नाहीं बोलत ही। हम तोका पहिले उ नक्शा मंगाइ देत ही। बेटवा, ये उ नक्शा है, जौन तोका वही खजाना तक ले जाए और उ घड़ा मिल जाए तोका। अरे यार बाबा, ई तो हमरा समझाई में ना आवत बाटे। ई भैंस छाप के देता हा तू। बच्चा, ए नक्शा में पांच जंगल के नाम है, और ई जौन जंगल सबसे बीचे में है, एकर नाम है भूतम जंगल। यही जंगले में तोका उ जादुई घड़ा मिले, जैसे तोहार सारी इच्छा पूरी हो जाए। लेकिन कैसे जाए जाए बाबा, कोनो रास्ता वास्ता बा कि नाहीं? एमन सारा रास्ता है बेटा, ई नक्शा में सारा रास्ता है। तू ही मदद से एकदम आराम से जादुई घड़ा तक पहुंच जाबा। बाबा, नस्को में हले कौनो जगह बा? एहमन कहाँ नक्शो में हलबा तू, जंगले में हलक बा। अरे तबो बाबा कुछ तो रास्ता होबे करे। तोरे फुफ्फा के घरे के रास्ता बाटे, वही चला जाया। अबे साले। बच्चा, तोका ये जंगले में भूत प्रेत हर एक चीज मिले। हम तोका अपने लगे से यही चार फूल देत ही, एका अपने साथे लेके जाया, ई तोहार ओसी रक्षा करे। अब बाबा, हम फुलवा देहे, एका खाई लेबे का? अरे नाही बच्चा, जब तोका भूत प्रेत परेशान करिहे, यही फूल ओकरे ऊपर बहाई देहा। और अमन भैया। हाँ भाई। ये जंगलवा है। अरे तहा का जंगलवा का करत हा, गांड फाटत है। ला फूल है, तू अपने गाड़ी में डाल ला एका। वो दोगला आदमी है यार। ये नक्शा है, देख ला। ऐसे नीचे डगर दिखाओ तो। बस ये है, ये है, चला, चला। चला, आगे बड़ा डर लागत बा। हाँ भाई, आओ, आओ। यार, ये जगह देखा। अरे भाई यार, हमार फाटत, तू आगे चला। भैया, बहुत डर लागत बा यार, बहुत घना जंगल बा। अरे सियार यार। हाँ यार। कौन चले का है? बस भाई, ये बताओ बाबा, बाबा। अरे, एक बार जल्दी ना हेराई जाबे। ना, यार, यार, नहीं यार। यार, रमन भाई, ये आगे बहुत है यार। का करबा यार, आवा। अरे, ओकरा तो हासिल करे के बा ना। ये तो करे के बा यार। भैया, नस्को देखबे पहिले। या, ये देखावत बा, आवा, आवा, आवा। देखा भैया, बहुत आगे हैं, देखा बूढ़ा चीज। अरे भाई, सब गरीब हैं, का करबे? तोर किहाँ बनी बे? और कमरे की लैट्रिन बनी बे? अगर खाया ना। अच्छा। आवा, आवा। देखा चिंगारी बागवा। अरे जर न जर, आवा। अरे, ये का हुआ भैया? हुआँ का करे लगा यार तू? ये हमार फाटत तो तू हुआँ रुक गया। आओ सारे जल्दी। लगे रहे रे पछुआते। अरे यार, पता नहीं के बाहर आ गया यार मुँह पे। लगा तो हसीने के ना रहन का? नाही यार, हसीनो से नहीं कहा, बहुत लगा। हमार खुदे फाटत बा, आवा। यार, उसी कहा यार, हमार खुदे फाटत बा, ये गले। पहले रास्ता देखा, रास्ता। रास्ता देखा, उसी दिखावा देबा। चला। तो फुफ्फा घर गए? अरे, मेरे फुफ्फा घर ना, ये बगल में दिखावा देबा, चला। हाँ। यार, वो आवत बा कि ना अबे? तू एकदम यार बकचोदे आ का? हमसे का गाँड़ फाटत बा? आवता है यार, निपोरा करे यहाँ। आ! का बरे के आह करते है? कौनो चाप देन का? अरे नाही रे, कांटा चोंक देहेस। आवत ही। कहाँ ले आई है तहिया? हाँ? कहाँ गाँड़ ले आई यही? अरे भगवान हो, ई तो हमहू से बड़ा छिनरा है। अरे जा, तू हमसे बियाह कइला, तू कहीं जंगल के राजा बनाइ दे। अरे यार, ई तो सही सही भूत लागत बा, लागत है बाबा जौन फुलवा धरे बहावे परे तबही करे से मिले। बे, हट बे। साले हमारा रास्ता में आता है साला। मादरचोद कैसे हमका टेरवाइ दिस रे? हम तो भूते टेरवाई थी। मादरचोद आके मिले पीड़ित तो का कस के। अरे यार, कहाँ चला गया रहा तू? अरे यार, हमका अभी चुड़ैल मिली रहन यार। चुड़ैल मिल गई? और का? का कहत रही? अरे कहत रही बियाह कराई के। का बताओ, ता सही रहन, बियाह कर लियो, ता सही रहन। अरे यार। पागल आ का, चुड़ैल से बियाह करत राजू? यार भाई, हमको भूत मिल गई रहन। नाही। मारे भान नशा उछिन होइए सार। सही में? पेल दे कि अरे भैया, भाग चला, बहुत डर लगा। हाँ, पहले रास्ता देखा यार। रास्ता देखा, रास्ता। इसे दिखावत बा। ये, इसे दिखा, आवा, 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 आवा। यार भाई, पेड़े दिखावत बा, लेकिन वो बता रहन घड़ा रहा नहीं का तो। अरे, उ सार बकचोद रहन बाबा आधा। देखे ना, ओए सोए में भेजत रहन सार। सही कहा था। एक काम कर, तू इस पेड़े में जो खड़ा खड़ा मैं चेक करा। अरे यार। पैसा ही पैसा होगा। अरे यार, ये तो यार, देखा नहीं ना? नहीं, अब नहीं, अब नहीं। एक काम कर, भाग चला ना, जो सारे भूतवन बाटेन ना, देख लेइहैं, सारे छोड़ लेइहैं का। भाग, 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 भाग।